अरे बाबू, काहे तोर तुम कहबे? बाप पे हाथ ही तो अन्नवादी करबे, वह हम लाड प्यार से ना धरे बाप, तो बाप बेटवा कही था, तो तू बाप बन गया तो इतना अन्नवादी करबे, हाँ? तू हमार बेटवा है, हम तोहार बाप है, हम तोहार बाप है ना, लेकिन तोका हम लाड प्यार से बाप कही, हाँ? ई तो हमका गिराए का पउब्या, का पउब्या, हाँ? अरे बाप बेटवा, ई तू का करता है? दिखात नहीं है, पिलवा खिलावत। अरे बीड़ी बीड़ा हटाए नहीं, एका सब हटाए के धई देख रहन ना। और ई पिलई पिलवा लेके आए है कहाँ से, कहाँ से लाए है का? और तोका कहे रहे कि चला जा राबिस ले आया, ओका बकरी खौदा बनावे का, ओका लाए? आए? ए मार बाप बेटवा, ऐसे उल्टा पुल्टा काम जी कर का, जा जौन मंगाए ओका लेके आवा ना, जा चला जा जल्दी लेके आवा, जा का पिले पिलो छोड़ दे, बीड़ी बीड़ा धई दे सब, जा, जा चला जा, जा, जा का सब धई दे, ओका छोड़ दे, जा लेके आवा जल्दी यार, जा। हम काम उम ना करे जा पाए, हम जाते ही खेले। और लौट के अउबा तोका हम बांध के मारब फिर, ये जान ले हाथ। जा लेके आओ जल्दी जा। जाबे न करिए हो। जा ससुर के नाती जा, गदहा का कह जाए, हिंदू लोगों को जो काम के कहा कागज ना सुनिए। लौट के आवत बताई तो काम जा। जड़ाता है चलते ही हम पहुड़े। अब भगवान के कार्य का भा है, खिचड़ी होई गई, तबो ये घाम नहीं करता है। जा, जड़ाता है, चलते हैं पहुड़े। अरे यार, भूख लागा है, जाई खाना घरे खा ली तो आई, आई तो खिलाई। या, हमका कहन अगर बांध के मारा, अपने रोज पिपीरी बजा के सोवत आदमी का मन बा। अरे बाबू रे, अरे बाबू बचावा, अरे बाबू बचावा, अरे बाबू बचावा। अरे का बा बाप बेटवा? अरे का बा बाप बेटवा? कैसे अरे बाबू बचावा। अरे, अरे, अरे बेटवा, हमार धोतिया बांध दे रहे, का बाप बेटवा? हम बहुत गिरा दे, हाँ। हो बाबू गिर गया था, मजा आ गया, बाबू गिर गया, मजा आ गया हो। बाबू गिर गया, मजा आ गया। धोती बांध दे रहा, गदहा नहीं के हमका गिराए के और बाबू गिर गया, मजा आ गया हो। लाल लाल बाबू बचावा, बचावा। बाबू गिर गया, मजा आ गया हो। हम बताई था, हमका गिराए के बाद धोती वोती खोल दे। बाबू गिर गया, हाँ, बाबू गिर गया, मजा आ गया, बाबू गिर गया, मजा आ गया। रह जा, हमका गिराए का पाया, का पाया, हमका गिराए के, बांध के हमका गिरा के मार, मार एकदम गिरा। हट, हट। ई तरह बदमाशी कर जा, हम धोती बांध दे रहा हूँ, हमका गिरा का पाया तू? तोरे माई का अजगरा मेला लाई जाई घुमाई, ई सब करे का पावत है तू? ऐसी हरकत करत है तो। अरे बाबू, जब तू गाड़ी भले गिरा ना, बहुत मजा आवत है। अच्छा, ओमा हरकत करत है, बहुत मजा आवत है, हम गिरे तो। और का? ई में कड़बे भय तो हम लतियउबे भय। प्यार से इतना नाव धरे ही बाप बेटवा, तू हमका हैरान कर देता, हाँ? अबे तोहार बदमाशी नहीं गए, हाँ? अबे तोहार अरे बाबू, काहे मारत हम बाप नहीं? बाप पे हाथ ही तो अन्नवादी करबे, तो हम लाड प्यार से नाव धरे ही बाप, तो बाप बेटवा कही था, तो तू बाप बन गया तो इतना अन्नवादी करबे, हाँ? तू हमार बेटवा है, हम तोहार बाप है, हम तोहार बाप है ना, लेकिन तोका हम लाड प्यार से बाप कही, हाँ? ई तो हमका गिराए का पउब्या, का पउब्या? हाँ? तोहार बदमाशी। अरे बाबू, तोरे अबे तो बेकार का पैदा होई गई। अरे नहीं बेटवा, हम तू बदमाशी करत है ना, यही वजह से बहुत चिबिल्लई करत है तू। अरे बेटवा, हम तोका बहुत मयाई, तोका हम बहुत प्यार करी थे, जानता है, इतना प्यार से तोहार नाव धरे ही बाप। हाँ, तो बाप के तो इस तरह मारत है। तो बाप के इस तरह क्यों नहीं मारे? तो बाप इतना अनवारी थोड़ी करे चाहिए, बाप प्यार से नाव धरे ही तोहार हम। हाँ? चला अब ना मारब, चला। हाँ, कौनो जा फिर एक लोटा पानी लावा पी। पानी पीबे? हाँ। ठीक है, ला दे मुला, तोका मारब ना, कौनो बात नहीं ना। पानी ये कहा जा ले ले, तू ही ले ले, अगर दे लग नहीं। नहीं, जा ले हम पानी। हम जाई ले आई। हाँ। चला ठीक है, लेकिन अब ऐसे बदमाशी ना करे, हाँ? हम जाते हैं पानी लेके आवे, ठीक है? कौनो बात नहीं, हाँ, जाते। ले बेटवा, पानी पिया। जाता ही खेले। कहाँ जाता है? खेले। अच्छा, खा पी ले, फिर चला खेला है। काम धाम कुछ करे कि नहीं तोका, बस ये घूमा, जहाँ गली गली रेंगा, सुअर रेंग नहीं छुछुआ, ये काम बा तोरे लगे। हाँ, जा घूम के आवा, आज खाना पानी कुछ न मिले, अघा जाबे तो आज के सही हो जाबे। बहुत बदमाशी करत हा। जितना तोका हम इतना मयाई था कि हाँ, एक गदेला है, इतना प्यार से नाव धरे ही बाप बेटवा, तबो नहीं इनके समझ में आवत है। ठीक है, जा घूमा, खूब घूम ले, जब तक कहीं हम पता लाग जाए एक दिन, जा अघा जा, टेंशन जिन ले। चलते हम पहुड़े, भगवान घाम नहीं करत हैं, जड़ात बाटे, जाते ही पहुड़े, जा। बहुत जोर पियास लाग गया है, कहाँ पानी मिले? नलका देखात है, चली हुई बुढ़ौना खिया, हुई पनिया पी ली का? हाँ, चली बुढ़ौना खिया तब वही। अब दादा, जय राम बेटवा, जय राम। और कहाँ पानी पीबे का? प्यासा है का? नहीं, सोचे थी नलको ले गुजार के भाग जाई। मारा भी बसवा से भाई निहुरे निहुरे भाग जाए। अरे नाही दादा, पानी नहीं पीबा। हाँ, तो पानी पीबा तो पी ले पानी, नलका है हमारा उखाड़ के ले जाइए हो। बड़ा बना है, कहाँ से आवत है नलका उखाड़ के ले जावे। भाई पछुतरवा से आवत है। अच्छा, पी ले, पी ले, पी ले, पी ले। भाई हमारे बाप बेटवा हो तो चला दे नलको, अपन ये पी लेते। बाप बेटवा? हाँ। तू ही दादा चला दे नलकवा। नहीं, हमसे रहते तो भाई हमारे बाप बेटवा हो तो चला दे, अपन ये पी ले होते, वही को का बताई। चल। बुढ़ावो इतना बुढ़ाई गया है, कहा था हमार बाप हो तो नलका चलाए के। ये इतना बुढ़ान के बाप कितना बुढ़ान हुए। काका, बैठ जाई? बैठ जा बच्चा, बैठ जा। दादा, ई बतावा। हाँ। तोरे बाप जिंदा है? हाँ बेटवा, जिंदा है, अबे उनके उमरिन का आवा है। कै साल के हैं? अरे, वही अबे 17-18 साल का। 17-18 साल का है? हाँ भैया, 17-18 साल का है बेटवा। अरे, बाप की उम्र 17-18 साल ही है? हाँ, हाँ। अरे काका, तू ओके बाप है, तू तोहर बाप है। अरे गाड़ी जा भाई, पटक के मारा, दिमाग खराब करता है। अरे काका, तू पागल तो नहीं है? तू ओके उम्र 17-18 साल बतावा था, और तोहार उम्र? तू 17-18 साल का भी हइये है। अरे काका, वो 17-18 साल के को तू बापो बतावत हा। अच्छा काका, एक बात बताओ। हाँ। तू मजाक करता है ना? नहीं यार, हमारे सच में ही एक बाप है। काका, ये बताओ, एकरे चार पांच बाप होता है। अरे गाली जिन दे। अबे ओकर शादी कहाँ भया? अबे ओकर शादी नहीं भया, 17-18 साल का। ओकर शादी नहीं भया, तू कहाँ पैदा हो गया? हमका हमरे सगा माई बाप पैदा करे हैं और हमरे सगा माई बाप मर गया है। माई बाप मर गया है? हाँ। तू बुजुर्ग है, पूरा शुतुरमुर्ग है। एक तो कहा था हमार बाप हो तो नलका चला दे, अब उसने कहा था हमार माई बाप मर गया है। भाई, बाप अबे खेलेगा। ऊपर आ, बुला दे, नहीं तो मिल ले। बुलावा। ए बाप बेटवा, हियाँ आवा। ए बाप बेटवा, हियाँ आवा। ए बाप बेटवा। बुलावा, एक बेटो बुलावा था। बोलावत ही तो मिल लिया था। हाँ, बुलाओ। का बा बाबू, काहे गोहरावत है? एक जने आए हैं, इनसे मिल ले, तोसे मिले आए हैं। दौड़ावत आपके हटा दा। हमरे बाबूजी बोलाएन, हम चला आई। बाबूजी बुलाए ने? हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, बैठा, बाबूजी बुलाए, बैठा। का बुढ़ऊ? हाँ। आप बेटा रोता का था बपुआ? का बुढ़ऊ? हाँ। काहे मारा हमको तू? ये नहीं तो वही हमार बाप। ससुर टिटिहरी गदहा के औलाद, तोका पता नहीं ना, हियाँ आया बार बार पूछत हा, सामने बैठा है, पूछते ना, ये तो ही। अरे काका, ई तो लड़का है ना। अरे कंगारू गदहा, बाप का बुलाए ही, अम्मा का नहीं बुलाए ही, पागल। अरे काका, ई तो लड़का है। अबे तोका शंका होती है। अरे काका, तू तो अपने बाप का बुलाया था, बाप तो बे आए नहीं, ये लड़का आ गया है। हम बाप बेटवा कहे कि हियाँ आवा। अच्छा, तो तोहार बाप पहले बेटवा को भेज दिए थे, तोहार बाप अभी बाद में आए। अच्छा, ई सब होत का बा? बाबू, ई सब होत का बा? हमें समझ में नहीं आवत। बात ही खेला है। हाँ, तू इनके बाप को बुलाए, तोका नहीं बुलवाए। ओ दादा, अबे तोरे बाप नहीं आए, घर में कुछ करत है का? अरे सारे पागल घंटी मुसट्टी, सामनवे तोरे बैठा है। बैठा है? हाँ। वो पागल कह दिया आज हमको। हमार बाप बेटवा यहाँ बैठा है, तोका दिखाई नहीं देता है, तोरे अखियाँ गुरफुल होइ गया है। ए काका, ई तोहार बापा के बेटवा है, हमको चूतिया बनावा था, मैंने ससुरारी पहुंच गए, मेहरारू बा कढ़ी फुलौरी बना के बा इंतजार कर दिया, तो पागल बनाया आज ये इंसान के यार। पता नहीं कौन बुढ़वा के चक्कर में जब पड़ गया है, पागल कहीं हम बताई दे बा बुढ़वा ही। ये पागल है की। अरे यार, अपने लड़किया के नाम बड़े दुलार से धरे यही बाप बेटवा। सात भल्ला दे हो, दुलार के बेटवा या तोहार बेटवा या? दुलार से रखे यही बाप बेटवा, दुलारे से कही था। अच्छा, दुलारे से कहा था बाप बेटवा। दुलारे से हमार बेटवा है। पहले न बताए होते, अपने बेटवा के नाम बाप रखे बाटे हम, तो काहे टाइम बेकार होते इतनी? अरे दुलारे से रखे ही हम बेटवा के नाम बाप यार। दुलार से रखे ही सरऊ कि हमार ओरिजिनल लड़का या गदहा नहीं के। तो काहे बोले कि दुलारे के लड़का या? दुलार से रखे ही नाव बाप बेटवा इनका है। गदहा। समझ नहीं आवत है, तू देर समझावत है। तोरे माई बाप हैं नहीं? हाँ, हैं। तो तोका प्यार से पालेन पोसेन दुलारेन कि नहीं? हाँ, यही बिना हमारे माई बाप हमारे नाम गुलकी प्रसाद रखे हैं। ओहो, तो वैसे हम अपने लड़के के नाम धरे यही बाप बेटवा। बाप प्यार से। नाम पहले ये बताए दिए होते हैं ना, तो हमका इतनी देर ना होता। अबे टाइम ससुरारी में पहुंच गए, मेरा हुआ कढ़ी, फुलौरी, सब कुछ बनाए के हमारा इंतजार करती है। बताओ ले, कितना हमारा समय बेकार करा दिया। जा बुढ़ऊ, बाप नाम धरे यहाँ बेटवा के अपने। तोरा महतारी बाप तो प्यार से गुलकी प्रसाद तो हाँ, हमारा नाम गुलकी प्रसाद है ही ना। गुलकी है, सही बाटे वैसे। ए रहा बाप अपने बेटवा के नाम। हाँ, गुलकी प्रसाद तो है नाम है ना। मेरे बेटवा के नाम है बाप बेटवा रखे।